फेर आ, फेर। राम के माई, ए राम के माई। हाँ राम के बाबू। ले कर रख दे तो। आवत है। एमे चबैना बैना है, गुड़ है भाई, सब आई हैं तो पानी पिए के देखो। ठीक है। हाँ, रख दे। बैठी का करबे करी। काका, पलागी। खुश रहा, खुश रहा। आइए। हाँ काका, आइए। अबे कहा थे, उन सब नहीं है इनका? नाही भैया, अबे आयन तो नाही। उन्हीं के लखत ही, काफी समय होइ जाती है। अउते होइहैं काका, उन्हों सब। कतो ढर्रा में होइहैं, बैठा बैठा होइहैं, सोचा। और कहा थे काका? हाँ? दुकनिया पर है कि नहीं? हाँ भैया, दुकनिया पर है। सब लइके आई पानी नहीं पिए बरे। हाँ। हाँ, हमके ला ले नहीं तो भाई। आई जइहैं तो के जाए लइके आवे। बात तो सही है काका, काका। हाँ। ये घर आया का भैया सामने वाला? हाँ, हाँ, बैठा है। हाँ। आगे और बैठा है। ये हाथ गए। हाँ, काका, आइए। आराम से, आराम से। भैया, जय सीताराम। जय सीताराम भैया। जय सीताराम। पलागी। जय सीताराम, जय सीताराम। जय राम भैया। ले जा साइकिलिया, मुँह खड़ी कर दे। लाओ। ए भाई, इधर साइकिलिया खड़ी कर दी। आवा। लखत लखत पूरा एकदम सिबेरे देखता, संझा कइ द्या, बैठा। अरे, अब का करे जा? राम के माई, ए राम के माई। हाँ, राम के बाबू। कहत ही भैया पनिया लइके आवा, सब आई गया। हाँ। और भैया, का हाल चाल है? सब बढ़िया है। हाँ। हाँ। चला, बढ़िया चाहिए। और भैया? सब ठीक है भैया। हाँ। भाई, जनता है, बहुत काम है खेती बाड़ी में। हाँ भैया, काम तो है ही। धरा। भाई। ले भैया, पनिया पिए। हाँ, हाँ, पनिया। भैया, पनिया आप पी ले। भैया, हम रस्ता में पिए ही। अरे, तो का बा, फिर से पी ले, हमरे हियाँ पी ले। मैंने अपने साढ़ू को पिया पानी। अरे, पिया। साढ़ू पीबे करी है। समय आए तो महू पीबे। हाँ। और भैया, अरहर और काट ले है कि नहीं? अबे ना भैया। हाँ। साढ़ू भैया। हाँ भैया। दाना पानी होइ गया है। हाँ। कार्यक्रम आगे बढ़ावा जाए। अरे, काहे ना, हम तो लगते ही। हाँ। राम के माई, ए राम के माई, अरे भैया कहत ही, लइके आओ बेटा उन्हें तो। अच्छा, अच्छा। और भैया, और सब ठीक है ना? हाँ भैया, और सब बढ़िया है। ये चना उना काटा जाता है अबे। हाँ। हाँ, और अरहर पाक ओक नहीं न पाकत, यह धीरे धीरे गेहूँ ही भर दराई जाता है। जल्दी करा, नहीं तो फिर देर लागे, फिर कैसे चले हो? सही बात है। साढ़ू भैया। हाँ भैया। थोड़ा जल्दी करा, नहीं पहुँचा घर सांझ हुई जाए। अच्छा रुका। हाँ। रुका, हम देखी। अरे भैया, ये तैयार भएंगी नहीं अबे? तैयार करते हैं, काजर लगा ले, चली जाएगी। हाँ, हाँ, काजर लगावा, अब बुकवा लगावा, खूब मोटवावा। हम जाते हैं, उसे भेज देबे। वह हाल यह है, जौन बाप दादा कह गा है, दुआरा पर आइल बारात, दुल्हा के लाग हगास। हाँ, चला लिया, क्या बात है? जाती भेज दे। भैया, तो कौन कति घरा है? ये तोलो डाका और तोलो भैया है, घरे हमारे काका। अच्छा। नाऊ भैया है ने। अच्छा। हाँ। बैठा काका। भैया, तनिक माफी चाहित है। हाँ? तनिक समय और लागे। अब जानते यार, मेहररुअन के बात थोड़ थोड़ कई के 1 घंटा लगावत ही। अरे कौनो बात ना ने भैया, हियाँ केउ भीगत थोड़ केउ है ना भैया। हाँ भैया। और शुभ काम में देरी होबे करत है, कौनो बात ना ने, आराम है समय। चला ठीक है। भैया, ले देख ले, लड़कियो आई है अटे। बाबू प्रणाम। खुश रहा भैया। मौसा प्रणाम। खुश रहा, खुश रहा। देख ले भैया, लड़को आई है यार, मन में शंका ना रहे और कौनो चुरावे छुपावे वाली बात नहीं ना। भैया, हम कुछ थोड़ी कहत ही, जौन रीत रिवाज चलती है, उहे निभावत ही। हाँ, हाँ, नहीं मन में शंका रहे, ठीक है। और आज तक अपने जानदारी में जितनी देखवारी कराए ही, कतो से ओरहन नहीं आया है। बतिया भैया तोहार सही है। हाँ। लेकिन कौनो सामान लीन जात, ठोक बजाए के लीन जात। अरे, उ तो हइये है भैया, हम कहाँ पीछे हटत ही? जौन कुछ पूछे के हो पूछ ल्या, जौन देखे के हो देख ल्या, सब कुछ आपके सामने ना है। हमका झूठ बोले कौनो अमृत थोड़ी मिले क्या है? हैं? सही है भैया। हाँ? भाई देख ताक ल्या अपन। बेटवा, का नाम बा तोहार? राम। अच्छा, तोहरे बाबू का नाम बा? रामफेर। सही नाम बा। और तोरे माई के? सरोजा। अच्छा, कहत ही भैया, अरे जौन पिछवा खड़ी है ना, सबसे परिचय हो जाए तो ठीक रहत। अरे काहे नहीं मोहन भैया, कहत ही साढ़ू भैया। हाँ भैया। इनहू सबसे परिचय करा द्या। अच्छा, जौन पछवा खड़ी है? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। देखा, ओ यही लड़किवा के माई। अच्छा। हैं? और जो बीचवा में खड़ी है, काकी यही लड़किवा के। हाँ। और बुआ है हमार बहिनिया। अच्छा। हाँ। और दो लड़कियां हैं कि, ए बेटवा लखन, आवा, आवा। हाँ, हाँ। वाह, बिटिया बाटे। ए छोटका बेटा उन्हें सबसे। अच्छा। और इनसे छोट ए बिटिया हुआ है। हाँ। बैठा बेटी। इतना परिवार है। चलो, बढ़िया है, छोट परिवार है। हाँ। कहे यही ना मोहन भैया, जहाँ देखाओ बिटिया के तोरे बियाह, सब हुआँ परिवार सही रहे। नाम ले। हाँ, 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 काका। आओ बैठा, आओ, आओ बैठा। हम हियाँ बैठे नहीं आही, हम तोहका ई बतावे आही, हम तोहार कवन छनाट काटे रहे हैं कि छट्ठी होय, बरही होय, निकासन होय। हमार कहे के ई मतलब है, छोटा छोटा नेवता होत, हम तोरे हियाँ पहुँचाई थी, लेकिन तू पूरा गाँव का नेवता दे दिहा, एक हमार घर छोड़ के। काका घरा गा रहे हैं, लेकिन दुरहबे ना भया। काकी कहीं कतो गा हैं। आओ, बैठो, बताई। नहीं रहे हैं। अरे, बैठा। बगिया में बैठा रहे हैं। हाँ, पहले बैठत बताई। घरे बैठे बैठे उबिया जाई थी। अब कौन रही हमका ढकेले के है? जवन रही ढकेले के हन, जवानी में ढकेल लीन। अरे हड्डी काका, तहार बतिया मानत ही। अब ये सब देखे ताखे आई ना, पसंदी पसंदा होई जाए तो बात आगे बढ़ावा जाए। हैं? अब परीक्षा, तिलक, शादी होए, अब तू सब बुजुर्ग मनई है, हाँ? तो उसी तरह बिना पूछे राय सलाह ले तू काम थोड़ी कीन जाए। का बेटवा, देखा आए, हाँ? हाँ, काका। हाँ, हाँ। सही कहा छन, लालचनवा के माई बीच गंगा में खड़ी होके चिल्लाए, तो ओकरे बाती का भरोसा ना करा, लेकिन हमहिन का जानी कहाँ से कह दीन। हाँ काका, बात तो सही कहा था। का बेटवा? हाँ काका। काहे खुर्ची खाक में का है, चुनौती यहाँ का। हाँ काका, रहन तो, लेकिन का जनी कहाँ बाटे भाई, हमें लगा नहीं ना। हमरो बड़कई चुनौतिया का जनी कहाँ गिर गया है। ते काम करा बेटवा, तू सबे देखा सुने आया है। हाँ। कि देखा, आकार करे आगे बढ़ावा। हाँ, हाँ। हम तन से थोड़ा से अमल दबाया है। नहीं, ठीक है, ठीक है, जा। जल्दी आया। हाँ, ठीक है बेटवा। पापा लागी। हाँ, खुश रहा बेटवा, खुश रहा।